चाचा, चूरन दइ द्या। कितने का? 1 रुपया के। कवन लेबे? मीठा वाला। मीठा? अकेला ही? अच्छा, खट्टा नाहीं खाते? ले। हे चाचा, चूरन दे दे, पैसवा नाहीं ना हमरे पास। तो चाचा, रोज रोज फ्री में खाए चला अरे यार चाचा, दे दे चूरन, बाद में होए दे दे। अबकी आओ तो पैसे दे दे। हाँ, ठीक बा। हाँ? कवन लेबे, खट्टवा? खट्टा मीठा दुन्नो मिलाई दा। अच्छा। ले, अबकी पैसे दे दे, नाहीं जान ले दुबारा ना देबे तो। आज ही दे दे। हाँ, जा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। खाबे बे? नाही बे। तन्नू खाबे बे? घर के चूरन खाए। हे दे देबे। तुम्हारा वहाँ ले ले सारे।